ए दुलहिन, दुलहिन, तनी सुना इहाँ पतोहू। का भा अम्मा? कहत ही दुलहिन, इतना बड़ा घर तू अकेले ही सम्हारत हू, परेशान होइ जात हू। सोचत ही छोटके के बियहवा भवई बा, त काहे न लियाई आई? हाँ, तो लेते आवा न अम्मा। हाँ, देखा, आई जइहीं न, पटियती जिन किहू। अबई हऊ अकेले, देखा, कुल काम आखिर करते ही हऊ, ओ आई जइहीं, हाथ बटइहीं। तो काहे हम एमन पटियती करबे कमवा में? हाँ, उहइ कहत ही, नाहीं बहुत जने की होत है, देवरान आइ जात, जेठनियन के अंदर ना आइ जात है कि आई हैं त ए करई, है कि नाहीं? अबई नई नवेली रहे, ओका बल्कि समझाऊ, बुझाऊ, कवन चीज कहाँ बा बताऊ, अबई त ये घरे मुनई नहीं है ना? हाँ। त कहि देई का बेटवा के जाए लियाई आवई? हाँ, जाए लेते आवई। और का ना? इतना दिन से नैहरे बाटिन अपने। उहे चीज ना, बियाह गौन भव न लियाई आउब, सब नैहरा वाले कहीं कि बियाह भव बा, ससुरे वाले पूछते नहीं हन। तब? ते काम कर, तू खाना पीना बनाई ले। हाँ। हम सोचत ही जाई कहि देई बेटवा जाए लिया आवई। ठीक। ठीक बा। निक बनाओ, कुछ मीठा बनाई दू रानी। चली बेटा, बस कहि देई। बेटा, ए बेटवा, आई तनी इहाँ आवा। का बा? कहत ही बेटवा, जाता काहे न लियाई आवा अपने मेहररुआ के। जाए दे तू, इतना घाम बाटे मम्मी, तोहू मेहररुआ मेहररुआ करे हऊ। अरे तो बेटवा, घामे से और ओका आवै से कवन ओथा बा? घाम बा त जना पैदल पैदल जाबा, गाड़ी कइले जा लियाई आवा। देखा बेटवा, बियाह गौन होई गवा बा, उहीं नैहरन में परी रही, सब का कहे, गाँव देस ताना न मारे। आलस लागत, हमें कतौ जाए के मन नाई कहत बा। अभी यही आ, मेहरारू आ जे तब खूब अलसियाया लैले भीतरान रहे हुई। तो ओकरे भैया कह दे तुन पहुँचाए दे, का हम जाई अब आने ससुरारी? ऐसे कहबा तू का सोचिही, कहीं आयन नाई केहू जने आनई, वो सब तो पहुँचाइन देही। ऐसे बहिनौ जाए लागे त कहबा चली जाएंगे, आई के एक आध महीना बिटिया हमार रहे लागे त कहबा कब जाबू तू, चली जा अपने ससुरे। चला ठीक बा, अब इतना भाषण जिन दा, जातई लिया आऊ। जा लिया आवा, गाड़ी घोड़ा कैला, मीठा उठा ले जा 4-5 किलो। पैसा वैसा दे दे। बस जब होए तब उहे पैसा। हाँ त का हम जाबे अब तोहार पतोहू आने कि आपन मेहरारू आने जाता ही हम? नाही, मेहरारू आने नहीं जाता है। हमरे कौने कामे आई ही? तोहरे कामे आई ही। ना, वो खाली हमार मेहरारू हैं। दिन में हमरे कामे आई ही, रात में तोहरे कामे आई ही। हमरे कामे अइबे न करी, तू दिन रात दौड़ावत रहा तू। रात भर अपने कमरा में लिया खाली गोड़ा दबवाइबू। अरे बेटवा जा, अब का बोधन जिन करा। पतोहू ऐसे जिन किहू, पतोहू ऐसे जिन किहू, ऐसे ऐसे हमरे लगे आए, ऐसे आए, कैसन लागे, हमार मेहरारू हबे नहीं कि इतना सिखावत हो के। ठीक बा, अब जाबा लिया ये हुआ। जात है। जा। बेटवा भी दे हमहू मरत रहे, भगवान एक दलिद्दर दे देहन, भोगत ही। अरे माँ दुलहिन आई गईन। अरे अम्मा, ई त दीवा वो कुल भुती क्या बा? अरे घंटिया उठाओ रे, टूट गवा घंटिया। आला अम्मा, तू तो घंटियो तोड़ दिहू। हाथ उठावा। अरे पतोहू माँ लक्ष्मी हवाई। अउतई मान देखा शुभ कई देहेस। हाँ। ला पकड़ा। ए दुलहिन, अब एक काम करा, आपन दहिना गोड़ आगे करा ना, अउ या जौन लोटा में चाउर रखे हई, धीरे से ऐसे गिराई दे। अम्मा, अम्मा, हे अम्मा, का भवा अम्मा, उठ तू ना। हे अम्मा, अम्मा हो। उठा। अरे पतोहू। हाँ। हार्ट अटैक आई का हमका? अब पता नहीं अम्मा, उठा। अरे मोरे माई रे, करेजो एकदम फाड़ के जना। उठावा। उठा। अरे माई रे। आई, लग का पतोहू? अरे अम्मा, इनकर घर में अउते तू गिरी गया, उ दीवो फूटी गया भाई, कैसन अपसगुन है? घंटे टूटी गया। हाँ। लक्ष्मी है इनके कुलच्छनी है, नहीं आई घर का। अब पता नहीं। एके होत ह कि दुलहिनी कदम रखते कौनो शुभ काम होत ह, अच्छा होत ह। ये त जैसे कलसा छुइन तैसे ही हम बाहर आई पड़े। अरे पिता, तार दूसर का उखाट आई गए। अब ये एक खौर आई गया तम्मा। ओइसन नौबत जिन लाउ पतोहू कि चलिन जाई। अबे हमें ई दुनिया देखा के बा। आई बहुत जोर हथवा खजुआता। लागत पैसा वाला काम में। पैसा आए के जाए, उल्टा हाथ खजुआत ना। आवा चला, अंदर लियाई चला, आराम से आवा लियाई के, चौरब जिन लात धरा, हाँ, ऐसे। चला। चल। चला दुलहिन, आराम आराम से चला। देखा पतोहू, ई तोहार कमरा हवे जानू, और ई तोहार जेठान हईन, हम तोहार सास हई, जनते हऊ। इनहू क तो जनते ही रहू, लेकिन हम एक दइया बताई देई। देखा पतोहू, मिलजुल के अच्छे से रहू, जेठान अहिने तोहार, बात ओत का जवाब जिन दिहू, काम धाम जवन रहे दुनो जनी मिल के आपन कई लिहू ना। और देखा देवरान जेठान जिन समझत जाऊ, एक दूसरे के बहिन समझत जाऊ, तब अच्छे से घर चले, जानू कि नाई। और कौनो भी तोहे दिक्कत होए पतोहू, मांग लिहू, जांच लिहू, पूछ लिहू, ई नाई कि ओइसे घुरमुसाने से बैठी रही। नया नया घर हवे, अबे तोहे तो कौनो चीज का पता न होए, त पूछ लिहू अपने जेठानी से, है कि नाई छोटका? और का अम्मा? कहो छोटका। हाँ अम्मा। हाँ, बोलत ओलत त हऊ निक। फोने में खूब मम्मी जी, मम्मी जी कह बतियात रहू, सामने आवत हऊ त तोहार बोली नाहीं निकरता। ए दुलहिन। हाँ। जा इनका इनकर कमरा तक छोड़ दा। हाँ, छोड़ दे, चला। चला। अरे, फोन बाजत आई, देख ले पतोहिया। ई का कहता हो? बप्पा रे बप्पा, तोहके ड्यूटी से निकाल देहेन? अच्छा। अरे बप्पा। ए पतोहू, बनायो नहीं ले, का भा, कैसन घबरान हो? अरे अम्मा, हमरे आदमी के ड्यूटी से निकाल दिहा गवा, बतावा ले। अरे पतोहू, बक, मजाक जिन करा हमसे तू। मजाक नाहीं, देख ल अम्मा, फोन आई रहे मोबाइल में, उनहु घरे आवत हन अब। ई कवन बात भवा? एक जने त बैठ बैठ खाता ही हन, वह एक हमार बड़का बेटवा कमाता ही रहा, उहउ चलात कैसे खर्चा चले? एक काम कर पतोहू, उनका कह दे घरे जिन आवइँ, ये गाँव कोनो काम धंधा नाई ने, दिन रात खटिहीं तब 5-6 हजार के अलावा कुछ मिले ना, बल्कि कतौ अउ ट्राई करइँ। हाँ, ट्राई करबे करही। उहे तौ न करे। हे पतोहिया, कतौ ही गोड़िया त नाई खराब बा, जब से आए बेका खे अपसगुन ही होता। तब का अम्मा, पहिले दिया भूती, घंटी टूटी, तोहरे एक भैया और हाथ आई गए, इनका ड्यूटी निकली गए। वही चीज ना, हमार त बहुत जीव घबरात आटई है। सोचत ही पंडित उंडित के बुलाए, कुछ देखाए उखाए देई का, मंगली उंगली त नाई है। हम त इतना ठोक बजा के बियाह करे रहे, हमके अंगली मंगली न रहे, ऐसन त कौनो बात नाई बा, त कैसे ई कुल होता? अब पता नहीं अम्मा, का पता बा नैहरो से बेढ़ई काई होई। अब का मालूम कतौ भूतिन पिचासिन त नाई है, जोग टोटका न जानत ओनत होई, कई देहे होई। सकलिए से ऐसे ही लागत हमार काजर ओजर लगाए बा। काजर ओजर का लगाए बा, एकदम शांत गुनगुन साफ भई बा। हाँ। मोबाइलिए खोल पकर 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 बोलत रही। हाँ, और सामने आई गई बा तो ओकर बोली ही नहीं निकरता। पता लगावे के पड़े। हाँ, उहे तो न देखत हऊ पतोहू, कुल सत्यानाश हो जात आटा, ये पता न लगाउब त का करब। एक काम करा, आयो ला बेटा, उहे फोनवा लगावा, जल्दी से लगावा, हम बतियाई लेई। हला। घंटी जात ना? उठावे तब ना। हाँ, खुश रह बेटवा। कहो बेटवा, सही कहत आटई? हला ला। ऐ त कौनो रीजन नाई देहन कि केथा बिना ड्यूटी पे से निकाल देहन, का भा का नाई? अरे त बेटवा कहि दिए होता लेट होइ गए, ई कौनो रीजन होता? एक दिन दुइ दिन मनई लेट होइ जाए त निकाल देही कामे पे से? नाही बेटवा नाही, टिकट उकट रहे दे, जानता है गाँव में लगन फगन चलता, और ओकरे बाद यहीं आए के का करबा राजा? देखता है दिन रात कौनो भी कौनो काम करबा तब वही हिसाब से थोड़ी पैसा मिले। वही 18,000 रुपये महीना कमात रहा, इंसेंटिव लेके 21-22 हजार होइ जात रहा, ऊपर से ईएफ पीएफ कटत है। गाँव में वो फरसे कुदार करबा या कतौ नौकरियो करबा बेटवा, 10-12 हजार के ऊपर ना मिले। चल, हम दुर्गा माई से मनावत ही, मनता मानत ही, बरम बाबा से मान लेत ही, 5 किलो मिठाई उठाई के, अगर तहार नौकरी बढ़िया से लग जाए, त आया दर्शन वर्शन कर लिया जाए, और घरा सत्यनारायण भगवान पूजा सुन लेबई। नाही तब तू टिकट उकट जिन निकलवावा बेटवा, जाना, उहीं ट्राई करा, कौनो और नौकरी देखा। वैसे हमार बेटवा इतना लायक बा कि ओका नौकरी मिल जाए, गली गली घूमे के जरूरत ना पड़े। बाकी भगवान तो तोहरे साथ हबे के हन। हाँ, खुश रह बेटवा, खुश रह। कहत ही पतोहू, अबे अपने बेटवा से ना बतउबे, ऐसन ऐसन बात बा, उहो घबराए, है कि नाई? एक तो ऐसे नौकरी से निकल गए हन, बताए देब और टेंशन हो जाए उनका, तो उनका जिन बताऊ ई कुल की जब से आई हन ऐसे बा, और इहो जिन बताऊ कि मम्मी के हार्ट अटैक आई रहा। हाँ। नहीं डेरा के यहीं चला आई ही। एक काम करा, मूड बहुत डिस्टर्ब बा, धड़कन हमार बढ़त, चाय पिए दे तू एक कप बेटा। आज अम्मा पहिले दिन है, इतना सब बिढ़ी जात बाटे, और का चले? वही चीज ना, अब आ जात है हम पंडित जी से बतियावे ना, उनसे कहबई, और ऐसे कह देबई कि आया एक दिन पूजा उजा सुन लेबई। ठीक बा। इनका डेट ऑफ बर्थ और ओकरे बाद कुंडली उंडली जात ही मिलवबई, देखी मंगली त नाई है। चला ठीक। इनके नैहरे वाले त कहीं ऐसन कौनो बात नाई ने, है कि नाई? अब केहू आपन चीज खट्टी कहे? तब का? हाँ। चल अम्मा, हम चाय बनाई लियावत ही। एक कप पिया दे तू तो हम पी ले चाय ने। ठीक। हाँ, और कहत है इनहु रसोइयो सही ओकरे बाद दिखाई दे। हाँ, तब अपन का? और ध्यान दिहू जब खाना पीना बनाइही ते। नहीं तो कुछ नाई नुई कुछ नाई देही तो टपक जाब, दुइये जनी है, पूरा राज करिही है। और का? ठीक बा, तू बनावा बेटा। ठीक। कहत ही पतोहू, आराम कइले, अब जानू कुछ चाहे हो इतना? हे अम्मा, एक गिलास पानी ले आ तू, जोर से पियास लाग बा। आय, पानी? ए भैया, पानी तोहई हमई देइ चाहे, और तू हमहिन से पानी मांगत हू। एक काम करा दुलहिन, हेया बगल रसोइया बा, जा कुछ बनावा चनावा, देखी तोहरे आवत है कि नाई, खाई पी हमहू बैठ के अपन। हे अम्मा, हमरे खाना बनवे नाई आवत। ई क्या कहत हू? खाना बनवे नाई आवत है? नहीं। त का आवत है? तब त फोने बतियात रहे, त कहत रहू, आज ई बनवत ही, आज कढ़ी बनवत ही, आज पकौड़ा बनवत ही, कबहूँ सगौड़ा बनवत ही, धाई गोइठा बनता, त के कुल बनवत रहा? मम्मी मार बनवत रहीन। और तू गबर गबर खाली ली लेत रहू? हाँ। ई कवन बात भवा? तोहरे कुछ अउबे नाई करत। मनई बियाह गौन करत है, सोचत पतोहू आई जइही, मदद करइही, और तोहे केथक सहूरे नाई ने। अरे कैसे गिर गया भैया तू? हाय रे, मारा मार कर यहीं टूट गई, का करी अम्मा हो? ए अम्मा, हाय रे। का भइल? हाय रे अम्मा, कर देबू का तू, मार ना हमके। अरे पतोहिया, कैसे लग गया, का भा? उहाँ नाले मार कर यहाँ लग गया, गिर गया इतना तेज से। बतावा ला कैसे, आह देखा तेल गिरा तब तो गिरिन गया उ। अब के लगा यहाँ गिरा दे सारा चापे रहा को रे। का मालूम दियो हुआ में छलक गयो, आरती उतारत रहे, यहीं से ऐसे लग जात रहे। उनके भगा दू अम्मा, उन्हन वजह से हम गिरे हैं। कलंक के नियोग वजह से। तोहने भतार गाड़ो का कहत हन पतोहिए जानता है? कहत हन जा तू ने गिलास पानी लियो, तू पियास लाग बा। तो दे दे तू ना। उनका भतार गाड़ो का हम पानी चली पियाई, कहतिन कहन गड़वो दबाई देइत। हाँ, ले आई हो ना पतोहू, एके कुलछनी, मारा मार करिया तुरी, तू ही चाप दुआई के। अरे पतोहू, हमार तो जीव घबराई गया, हम तोहे बिन दौड़ी आए हैं। हाँ। और सोचा, उनका हमें सबके खियावे चाहे तो ओई मांगत हइन ऐसे ही, आज के कहत हइन पानी ले आवा, कल कैसे कुल लड़ाई तब? हमें का मालूम? उनका हम कहे जा रसोइया में खाना वाना बनवा, कहते हमरे खाना बनवाई ना आई उतई। तो का आगे बनवाई आवत है, काम करे नहीं, नहीं दुल्हन है, तब का करे ही जब चूल्हा पूजा वगैरह सब न करे ही ते? उहे तो ना रसमई करही का बनाई के न खियही। हम का कहते पतोहू, अब खाना पीना तू जिन बनवा। न बनाऊ, मेरे बड़ तेज लाग बा। हाँ, तू नाटक कैले अपन कहू देते ही चोट लग गवा, बैठो नहीं बनवाई, देखी खाना पीना निक बनाई लेथिन कि नाई। हाँ, कह दो तनी नमक ही चटक करे ही। हाँ, ठीक बा, कह देते दाल चावल नावा देखी बनाई लेथिन। दलिये चावल बनाए देख ला पहिले। हाँ, चल, आउ त आराम आराम से उठ बचाई के। मारा तू त अउरी यहाँ के मार कर जे तोर दुल्ला गौ भाई तोहे बिना दौड़ी या त हमें के सुनाई ना आवता हु है। त धीरे धीरे ना डोल पाऊ है, चली आओ कूदत की। अब हाँ आराम से आई त कहतू यहाँ हमार जीव नहीं करत है, आ तू मटकत हु है भाई। उठा, एकरे नाते नेकी कई दे त। अरे, अरे अम्मा। चल। दुलहिन, ए नइकी दुलहिन, कहि देई बनई चुनई देई, भल भैंस सहूर नाई बच्चे खराब बनवई। हाँ, अम्मा। कहत ही, जा तू आज खाना बनई आवा, किचन में कुल सामान बाटई है, देख लिहू और बनाई आवा तू। ठीक बा अम्मा, बनाई दे। हाँ, जा बनाई आवा। ए दीदी, हियाँ आवा। का भा छुटका? ए दीदी, खाना खाई ले। ये मौक छिलको काहे रखे हउ एमन? अरे दीदी, बनवत बनवत भूख लाग रहा है, वही हम खाई ले है। तो हम का करिए के? ये तू चाट ले। इहे चाटक रह गयो बाटे हमके आ कुलछना माई। बड़ी आई है नी। ई दाल चावल बनाया हउ तू? हमरे जैसे है, मुझसे बने के धई दे है। ते मनक दलिया कहाँ गा? दलिया पउबई नाई के हेराई गे। आ त मांगई नाई, जौन हल्दी घोर के रखे हउ तू। का करी दीदी, खाई ले। खाई ले, ये नून पानी हरदी हम चली खाई, अबेन आई हन बनाई ही ते। ती अमवा का तू ही चाट ले तू ने। हम त खाए, हमार पेट भरा बा, काहे हम चाट ले? ती अपने जाना माई खियाई दे बैठी होई ही। काहे मेरे माई के ऊपर चढ़त हू? तहार माई सिखाए है न तो कैसा रोला तू ही खाई अपन खानवा। खाई लू ना तो बोलाऊ माज देबे थई हम। हे दीदी, खाई ले, नाहीं त ना मिले अमवा। ए दुलहिन, ई पेड़वा में पानी नाई दे तू, झुरान जाता। देखत हऊ एकदम पतिया। ला अम्मा, खाना खाई। अरे वाह, पतोह हमार खाना बन, अरे राम रे, ई क्या गड़हा के पानी है, सुबह के लेके आई बा? करे पतोहिए में दलिये नाई है कि नाई? दलिये नाई पाए, कुल चीज डाले त ई खातू ने। तो दलिये नाई पाऊ तो जेठानी से मांग नाई लेके। कौने अतरे धरे रहस, पउबई नाई के इतना हेरे। अरे राम रे, दाल बनाए हऊ तो एमे दलिये नाई न त कवन दाल, नून पानी पी? अम्मा खाई ले तुन, बड़ा निक बनाए है। अम्मा हो, सब्जी में मरचा नाई पड़ते, खातू नाई क्या? आज दलिये में दाल नाई न अम्मा, खाई ले। अरे भगवान, सब्जी में मरचा न रहे तो चली जाए, अब सब्जी में सब्जी न रहे त कैसे चले? दाल बने हऊ, दाल में दाल ही नाई ने, और ई कैसन कोपरिये चाट चाट धरे है? अम्मा, हमरे भूख लाग रहा है, हम खात रहे। तो तहार जूठ मीठ खाबई हम? इतना हमार दिन गए गुजरा बा, लेके चली जाओ, नहीं तो वहाँ बताउब। अम्मा, खाई ले तू न, अब आन ना पूछे हो, का दो कर ले खाई लिहिन। तो तहार जुठवा खाई लेबै क्या? हे अम्मा, हमार जूठ खाई लेबू, अमर होई जा। भाग जाओ, नहीं तो वहाँ लतवाला मारब न, भात खाई लेबू। भतार की काटी नहीं ते। हमरा का अरमान रहा, छोटकी पतोहू आए, नए जमाने के रहे, नया नया आइटम खियाए। ए भतार गाड़ू कोपर चाट लिहिन, छिलका हमई देता हिन, ला चाटा अमर हो जाबू। आग लागई जाए। बड़की पतोहिया, इहे भल बाटे हमार, कम से कम टाइम टाइम पे बनवत खियावत रही। इन्हें झूठा ही आनी लेहे, के कहे काम करे के, त काम बढ़ाए हईन। दाल बनाए हईन, दाली में दाल ही नाई डाले हईन। तौने कहत हईन, सब्जी बनत ह, मरचा नाई रहत त खाए नाई ले तू। अरे सब्जी में सब्जी न रहत, मनई कैसे खाए? वही हाल बे, एकाध दिन बनाई देही खीर, अउ ओमे कुछ चौरई न नहीं, दूध उबाल के धई देही, कहीं खीर है। हे भगवान, मेंटल हेल्थ खराब बा एकर, मेंटल हॉस्पिटल में एका लई जाए के पड़े हमें लागता, नहीं त ना इनकरे संगे संगे अगला मेंटल हम बनब, हमार डोका हिल जाए। अब कहाँ गई माँ बड़की पतोहिया? बड़की पतोह, दुई मिली आई गई हैं, बोलावत ही, इन्हें भागत ही नो, बोलाऊ उन्हें, वो सोचत होई उन्हें बोलावत ही। हाँ, यहाँ आवा। आ का अम्मा तोहके? का नाई हुआ, ऊ पूछा। अब देखत हूँ दुलहिन, खाना लइके आई हईन, दाल भात बनाए हईन, जानत हूँ, न रोटी बनाइन, न सब्जी बनाइन, इहो नाई की पहली रसोई है, मीठा कुछ बनाई देई, दाल चावल उसुन के धाई दीहिन। वही हाल बा दलिद्र के बिटिया रोटी के सपना देखई, कबहूँ जब नैहरे में बनाए खाए होई, टीम टाम तब न आवई, महतारी बनाई बनाई देत रही, ये गुचुर गुचुर ली लेत रहीन। ऊपर से दलिया में दाल ना रहीन, तू खाऊ है? हम त लौटाए दे, कोपर चुस के लिया रही, हमके देथिन, कहथिन, "चाट ले दीदी।" हमहू के त लइके आए रही खाली उहे फोकला, कहत अम्मा चाट ले, पतोहू के जूठ खाबू त अमर होई जाबू। अरे अम्मा, ऐसे कही देहस तोहके? अब ये दिन रात रह गए, अब हमें भी त बतावा, पतोहू के जूठ खाई। आ दाल में दाल नाई नाई है, हल्दी घोर के रख दे हैं पानी। कहत हईन ऊपर से देश कमाई कि कबहूँ सब्जी बनत, ओमे मरचा नाई डलाते, खाई नाई ले तू, वैसे दलिया में दाल ही नाई नाई है। मटर पनीर बनाई ही, मटर और पनीर ही न डली, कहीं मटर पनीर बनावा, ई कौन बात भा? त वो रस्सा पिया ही लाता। हे भगवान, एमे भूजई आई है इनका, पतोहू इनका तो है झेल पाबू, हमार त और मूड पिराई लाग। हम का झेल, भगाई दो के भतार गाड़ी के। आज पहले दिन है। हाँ, खाई ले जाता टई है एकदम। ऊपर से अपनो गुबुर गुबुर मचाए बा। एक्कौ पैसा के लाज शरम ओका नाई रहा। कोपर चाट के कहा तला चाट ला, अमर होई जाबू। कौनो बात भा? ओकर माई ऐसे कहते ही हो ना, खाई ले तो कहते दे, ला बेटी चाट ला, अमर होई जाबू। वही तो के कह देस। लबर ना होई जाबू, अमर होई जाबू। ए अम्मा, अमर बोले है, लभर नाई तो के बोले है। जा, फोन लियो लगाओ ता, समधिन फोन लगाओ, इनकरे my phone लगाओ, तीन गीत है ना। भतार की काटी, एकदम मारे बस सत्यानाश कइ दिहे बाटई है, गलत जगह बियाह होई हमरे बेटवा का। पता ना माँ बेटवा वैसे खुश बा कि ना, बे रात होई दे, त माँ बेटवा पगलाई जाए इनकरे संगे। द। हला अम्मा। लगाओ फोनवा, तुन्हन पासवर्ड डाले रहत है। हाँ, लग गवा। बतिया तई ने कहित ना उनका। अम्मा, सफो बैठ गई हो तू। अरे का सफो बैठ गया बहिन? हाँ बहिन, अरे पाल आगी ओढ़ब लइके एक दशा उबई, बतावा। हाँ, समधिन त हबई की, लेकिन अब का बताई, जान ल समधिन तू बझाए दिहू हमका। का नाई भा, बतावा का नाई भा? तोहरे बिटिया के थक सहूर बा? खाना वाना कबहू बनवाए रहू? अरे त सिखाए के भेजे चाहे ना, नाई बनाए रही त काहे नाई सिखाऊ? ऐसे बियाह गवन कई दूंगे, भूजत ही न मैं सबके। का किहीन, बतावत ही न का किहीन, उनका कहे जा तू खाना बनाई न आवा। तू सब इहो नाई बताए रहू, पहली रसोइया में कुछ हलुआ बनाई दू, मीठा बनाई दू, खीर बनाई दू, तो ओ का करिन, दाल भात उसनिन। हाँ, त दाल भात बनाइन त का गलत कइ दीन, हमहू जानत ही, चला बनाई दीन, सुनबू अगवाऊ। दलिया म दलिया ही नाहीं नाय रही। हाँ, तोहार मात समधिन दलिया म दलिया ही नाहीं नाय रही। छौंकेउ बघारे नाहीं रही, वैसे हरदी नून नाय रही, कहत खाई ले। हाँ, तो बतियाई लहू। देख ल, खाना पीना न बनवई आए समधिन, हम इनका आगल पागल के धई न पउबई। और ऊपर से कोपर चाट लीन, कहत हन बनवत बनवत थक गई रहे, खाई ले। और कोपर चाट के कुसुली धई दिहिन, और फोकला धई दिहिन, कहत हन, "ला तू खाई ल अम्मा, अमर होइ जाबू, पतोहू क जूठ खाबू।" आज तक समधिन झूठ न बोलब तोहार माछ, आज तक अपने मनसेधू क जूठ नाई खाए। इनकर चली हम जूठ खाई, पता नहीं मंजन करत हिन कि नाई। ऊपर से दुल्हा के लइके सोवत ही न बे, त इनकर हम चली जूठ खाई? चुम्मा उम्मा लेत होइहीं। हट के जो तई, बतियात ही न हम। अब आए न हुक मन होए त भतार बोलाई लेइहीं, कमाई धमाई छोड़ के उहो चला आए। देख ल समधिन, समझाई ल, जानू, बियाह गवन ऐसे नाय होतइ। तोहे का बताई, पता न कैसन इनकर गोड़ी पड़ी। तोहर बिटिया हइन, तोहे नेवर न लागइ। जैसे कदम रखिन, वैसे हमरे हार्ट अटैक आइ गया। ओकरे बाद जैसे घरे में एक कदम धरिन, हमें लागत आपन गड़ियों से फोप न धरे होई, तब से हमरे बेटवा के नौकरी छूट गया। इतना ही नाय, ओकरे बाद जब खड़ी होके बाथरूम जाए लगिन, माँ पतोह छटक के गिर गई। का बताई तोहे, का का होत, जान ला हमरे घर में समझ ले जैसे चुरैल आई है का, अपसगुन पे अपसगुन होता। देखावा, देखावा कतौ समधिन देखावा, नहीं त आपन बिटिया लियाई जा। काट दिहिन फोन, आई गांड जरिए, बझाए दिहिन हमका। हमार त मन कहत अगुआ के रेली। अब पता चला हमार बेटवा पगलाइ जाई इनकरे संगे। हे भगवान। हम अपने हाथे खुदे उतारब अपने मेहरारू के नथुनी की। अरे छइनी, छापा, छापा, छापा। का? पुलिस आई बा। पुलिस? हाँ सैया, ऐसे हम ना दुई ठे लवंडा होटल में लइगे रहे, वो पुलिस आ जाई। का? हाँ सैया। अरे मोरी माई, मारे हमार एकदम नसीबिये नाश कई देस। ए माई, माई, बैठ नीचे बैठ। कैसन छापा छापा करे रे दुल्हनिया? सैया, पुलिस आई रहा। होटलिया में पुलिस आई रहा? हाँ। अरे राम रे राम, मार जिंदगी झंड कई दिन। ई बिना हम ना जात रहे के आने, लेकिन मानिन ना। रुका, वहाँ पूरा बतावत है। ए सैया, हियाँ आवा। अब का रे? ए सैया, बताई ना, ऊखी रहरी में गए रहे दुई लवंडा लेके ना, कुछ नाई भा रहा। होटले में गए रहे, पुलिस आई गया रहा। आय? हाँ। अरे बप्पा रे बप्पा, भौजी दरवाजवा खटखटावत बाटे। ए सैया, बहरे जाए, बताया जिन। चुप, मारे नाश कई देस। ए सैया, बताया जिन, नाहीं पकड़ के लई चला जाए। मम्मी त कहे रही ससुरन जाओ, झूठ जिन बोलू, बताई दे काहे भाग गए हैं। सोचे रहे पतोहू आइ जाए, दू दू जनी होइ जइहीं, मस्त से हमका सुख मिले, घर दुआर साफ सफाई रहे, लेकिन कुल गन्हाता। का करे, केहू जनी करे। का रे मम्मी, हमार जिंदगी एकदम घास कई दियत गई हऊ। जौने मेहरारू से हमार बियाह कराए, हम ना जात रहे, आने जबरी कहू जो, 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 जो लियाई आओ। का भवा, कुछ कई देहस का भतार गाड़ी? हमें पता रहा ना, हमें सबके जब पनियही दाल दई देहस, त तोहू कैसे ही दुधवा में जहर ना रही क्या बेटवा? दुधवा में जहर ना रहे, भौजी दरवाजा खटखटावे लाग, चढ़ गई बेडा पे, कहत बाटे रेड परी, पुलिस आई, पुलिस आई, छापा परा बाटे। आय? काहे होटल में गई रहे सैया, दू ठे लड़के लियाई, कैसे पुलिस आई रही, नाव गाँव पूछे लाग रही, और रहरी ऊखी गई रहे त केहू ना आए रहा। मतलब इतना मोह मारे बाटे ने कि हमें लाए अब ना आए बा। बतावा ला, हमरे बेटवा कितना दिन खराब बा, का जूठ खाना खाए हमार बेटवा? 17 थरिया में खाए लेहे बाटे उरड़वा, आई बाटे यहीं। आज का आज ओका कह देबे, यहीं से चली जाई उ। खाली मुँह है सुंदर राम, तो का नथुनी उतारत रहे, तब से एक भौजी ने का कही, हम काल बनी नहीं त कुछ न कुछ भवई रहा होत। जाए देता, बल्कि सफाई न होई गवा ना, पता तो चल गया उनकर असलियत। अब बेटवा उनका लइके सोया था नाई ने। पागल हऊ, नथुनी उतरते रहे तबही छापा पड़ गया। छापा पड़ गया का? यही बतिया तू कहत रही। अच्छा, हाँ, हाँ, ऊ कहत रही। हम कही है कि हाँ, छापा पड़ गया तो तार पता नहीं। अरे बप्पा रे बप्पा, मतलब आपा छापा वाला दिन कुल देख के आइबे ऊ। एक काम कर रे माई, विदाई कर, एकर जाए, और कभो लिया जिन आओ। हाँ बेटवा। हम तो अपने लगे न रख पाऊ, अब तोके खाना पीना बनवावे, खुद बनवाओ, और ओकर हरकत देख के हम खाए पी न पाऊ। हो लिया रे भौजी दे रही, काहे लतवार मेहरारू दाल बनाए बाटे। अच्छा, हम ओका खाना बनवाए बिन रखम ना, उहे पनिया ये दाल पियब, हम पागल हई? गोड़ दबवाओ। घंटा गोड़ दबवावे, कब तोड़ ताड़ देऊ, का गोड़ दबाए, हम ना दबवाऊ भाई। तब हम कहत रहे, खुशबुआ से बियाह कराई दे, त कहत रहू ओकर नमवे खुशबू बा, बदबू मारत है। त सही कहत रहे, ओकर नमवे भर खुशबू बा। केतना बदबू मारत है, बगले खड़ी होई, हाथ उठाई दे, कलवा होइ जाई हमरे एकदम। बदबू मारत, मुँह त नाई मारे रही, ई तो मारे पूरा एकदम नाश कई दे बाटे। ओके बाजे नैहरे जाए अपने। आई, आई, आई। चली देखी कहाँ गई बड़की पतोहिया हमार। हम ना जानत रहे हमार जिंदगी झंड कई देबू बियाह कराई के। ले, इतना दिन से हमार बेटवा सोचत रहा, हमहू सुहाग रात मनउबै, तहाँ आग लग गए। रड़ुए भल रहे सरवा। शांत रहो रे बेटउआ, दूसर बियाह करब तो। हट, अब एको बियाह न करब, कबो न करब। हाँ, चुप रहो। घड़ियो नाई देखात माई के। अरे मोरी माई रे, पतोहिया का भा तोका? कवन जहर बोल देहे बा? बाय बाय, टाटा, गुड बाय, गया, खत्म।